का भैया पटीदार? हाँ भैया। कहाँ जात हा? पूड़ी खाए जात ही। कहाँ से नेउतवा आवा है भैया? अलीगंज से आवा है भैया। के नेउतवा दीस पटीदार? और नहीं भैया, तोरे काका नेउतवा दे। जा पटीदार, अब पूछी थी अपने काका से कैसे हमार नेउता ना आवा है। कैसो काका, पटीदरवा के नेउतवा दे जा, हमें ना जा, उ तोहार खास होइगा, हम तोहार दुश्मन। वह चूतिया, ई सार पटीदार आए, रोज रोज नेउता नेउता करे रहन, आज नेउता दे दे ओका, और नेउता उता कहूँ नहीं ना। तुमका तो पता है ठंडी के मौसम चलता है और शादी ब्याह के सीजन बंद होइ गया है, एका जनते हा। हाँ काका, सही कहत हा तू। तू तो यार अपने चिढ़ियात हा, तू हमरे घरे के मनई है, सबसे पहले नेउता है तुमका देबे, कि ओका सारे पटीदारे के देबे। ओका तो फर्जिये दौड़ा दे यार, बिना नेउता के। ठीक है काका, चलत ही हम। नेउता है सबसे पहले हमइन का बताया। ठीक है, बताओ, ठीक।